अरे तुहका, तोहरे लोग हमरे चार ठो पस ना होते ना, तो बताते हम घर छोड़ आजिन चला जाए, तुहका लोग का बेच देब और कितो खोल के हाँक देब, तू चली जाबो कहूँ। बाप रे बाप, अतना परेशानी हमारा है, हमरे जीव के काल। और जने हमार भैया हैं, वह देनी 12-12 बजे रात तक हुआँ घर मा सोवत हैं देवतवन थाने, जानो इनहीं के बियाह भा है और कोई बियाह ही ना होई, वह झांकत हैं। आओ तो बताई थे तुमका, तुमको का बताई, गाय और ई हमार भैंस ना होते तो तोहन लोग के कलकान के हम बेच देब या खोल के हाँक देब, का जान लियो। का बताई, बड़ी परेशानी आए। ई घर कुरिया, एक तो घारी भर हमरे ये पशु हैं, अतना जीव के कलकान कि का बताई आए। अब हम का बताई, परदेस में रह रहन, कमात रहन, खात रहन, और हियाँ मारिन हमार कुल, एक तो हमरे घर के हमें तबाह किया है। जैसे जाई थे 4 महीना परदेस नाई रही थे, तैसे, "हेलो, कहिया अइबो बाबू, अइबो कि ना अइबो?" घर वाले अलगे, मेहरारू हमार अलगे, सारी सराज हमार अलगे, लइ लइ फोन कइके हमें जीव कचुआ दी, नहीं आवे है गोबर पानी में, पस गोरी में, खेते पाती में बात जाओ। का बताई, अकेले हम टाइमियो नहीं पास होते, आखिर कहीं कहाँ बीमारी उमारी में कौने जगह जाई? एक तो ये बीमारी महामारी न जानी कौन चला है कि जिंदगी कैसी तैसी फेर दीस। कहाँ जाई, कहूँ चर चौराहे में नहीं जाए लायक है, ना कहूँ लोगन के बिच्चे बैठे लायक। लाओ संदीप भैया के बुलाई। हेलो संदीप भैया, अरे यार आओ, यही है ना अपने यहीं जहाँ पसुए न बांधी थे मोहरवा पे, यहाँ अमवा के पेड़वा है। हाँ, यहीं आओ, तहीं बात बतकही होए। का कहा तो का खोइबो? बत पहिले आई। अरे आइबो तू पहिले न यार। हाँ, हाँ, आओ। अरे आओ, अब परदेसों में साथे रहा जा रहा तो हियो कम से कम रहा जाए साथे यार। का करी, बड़ी बवाल है यहाँ, आइबो तो बताई। हाँ, आओ। ठीक है, आओ, आओ, जल्दी आओ। चल करो। मजा लूटा परदेसवा में भैया, अकेले अकेल। नमस्कार भैया, कमलेश भैया। भैया नमस्कार, नमस्कार। और बताओ? बस ठीक है। अरे यार, अकेले भैया टाइम नहीं पास हो रहा, परदेस में है तो आराम से हो जा रहा। आओ चलो खटियो बैठो, आओ। चलो, आओ चलो, घरा अब चलो। बुलाए तो हम कहें चली भैया, अरे, मिली आई। तुमका बताई थे भैया ना कि इतना मतलब, बैठो, बैठो भैया। बैठी से भैया, तुम्हें दूरी है बनाए रहो, पानी, पानी मंगाई तोरे भौजाई से नी। पानी नहीं, रहाई तो भी घर से खाए ए, छोटकी, ले आ पानी रे। अरे, रहाई तो खाना वाना खाए का है। सुनो, हमार बतिया सुनो, बताई तो तुझसे कि कितना मजा हम लोग परदेस में रहा जा रहा, करा जा रहा है। अरे, अब हुआँ की याद ना दिलाओ भैया, तो ठीक है। हम तो कहते, हम तो एसी रूम में बैठत रहन और सेठ के गाड़ी में एसी लाग रहा। अच्छा, अच्छा। घर में एसी, सेठ के वहाँ एसी, और काम बिल्कुल साइड पर जात रहन। 14-15 जने हमारे अंडर में काम करे रहे। हाँ, और हियाँ आए हैं जब से, यह दुनिया पर घारी भर पस है, मेहरारू कहूँ अलगे मुँह फुलाए, भाई भौजाई कहूँ अलगे मुँह फुलाए, ये छोट छोट लड़कियाँ हैं, हाँ, हाँ। उनका कह दो, "भैया, तो एक गिलास पानी दे दियो," कुल अंगूठा देखा के लीन लीन कह के भाग जाते, बताओ। अरे, तो कुछ पैसा वैसा दिया करो, तब तो दे पानी वानी। पैसा? तब? पैसा, भैया देखो, अब लड़के वाले हो गए यार, मन मेहरारू हो गए तो मेहरारू तो अपने दिए पड़ते है। अब कितना पैसा कमाई लेते हैं, दीत है साग सब्जी घरो लाइत है। अरे, तब कुल मजा लेबो। पैसवा तो खाली हम अपने मेहररुआ के दीते और कोई नहीं दीते। अरे, तब भाई तो, अरे दादा। तब भाई दिक्कत होत है ना। ना, ई बताओ, और के हमें कितना संभारी, हैं? अरे, बाप महतारी कुछ दिया करो। नहीं, बापो भाई भौजाई दिया करो। दीत है। लड़कियों का दिया करो। यार, दीत है तो कुल, अब बताओ, जब कुलियों दे दे तो हमरो तो लड़के वाले हैं, हमरो तो खर्चा अबही कहा तो खाली मेहरारू के दीत है। अरे का दे दे थोड़े जात हो। अरे अब अपना तो खर्चा लागत है बौरहा। तो मने 50,000 रुपया महीना कमात हो। तुमका बताई थे ना, 40,000। अपने सेठवा से 40,000 रुपया उधार लेके कर्जा और भाग आए हैं। और ओकरे लेके नाई जाइते कि जाब तो ओका कह के हमें पटावे पड़ी। और सेठवा हमार फोने फोन करता कि कहिया आइबो, कहिया आइबो। अरे दादा। कब ना जाइहो का? के? अरे सा। ना जाब तो हम यहाँ घरा से बांध के टांग ले जाई। जाए तो परबे करी। तो परदेसवा अब का करे जाबो? देखो तो माहौल ठीक है ना, ई महामारी देखो तो कौन में रहे भैया। ना, ये सब निपट जाई, हाँ। तब जाबे। वैसे एक बात का जान लियो। हाँ, हाँ। जब रहे लागो घरे गाँव में यहाँ, हाँ, हाँ। तो यार छोड़ के मन नहीं जाए कहते, अरे तो परदेस नहीं जाए कहते बिल्कुल। गाँव भाई चीजें ऐसा है, लोग बहिरे से सोचते हैं, खुला हवा, गाँव में। खुला हवा, तब? ताजा वातावरण, जौरी नोर निकलो तो नोर एकदम हरियाली कुआं, नदी, ताल, हरा हरा भरा भरा फसल, चारी ओरा। छत पर निकल जाओ, खड़ा होकर देख दे तो यार, तेरी तो हरियाली न हरियाली, हरियाली बताए थे ना, 15-15 दिन तो हम जाए थे अपने ससुराल टिका रहे थे, लेकिन अभी बीमरिया जब से चल गा, तब से हमरे ससुररिये वाले रोक दिहिन। अच्छा। कहिन, "भैया हियाँ ना आयो, नहीं परदेस से आयो, कोनो बड़ बीमारी हो तो तोहरे हमरे घर में ना छीछालेदर कइ दियो।" तो है ही ना भैया। और बताओ, बढ़िया सब? अरे हमार तो सब ठीक है, जाना तो हमार। ये ऐसा है तो गोंडा उंडा चौराहे पे नहीं जा सका जाता है ना, बीमारी को वो नहीं जा सकता, और मारत है उस सोटा भैया, वो चौराहा दौड़ाए दौड़ाए। ना कुछ नहीं, कौनो बने, अब एक काम करा जाए हम लोग कि ना होई तो चलो, और हुआँ चला जाए पच्छू खरिहानिया। और हुआँ बैठा जाए, हुआँ टाइम पास करा जाए, और का करा जाए हो, दुई जने रहब तो मुँह के बलारो तो रहब। अब तू जहाँ कहो, हाँ। चलो वहीं चली। अरे हम अब का बताई, अब तक तो हम चार छह चक्कर ससुराल अपने मारी आई। अरे तो लेकिन कुछ मंगाया उंगाया है? अरे उठो, उठो, उठो। का बतइबो, का मंगाई? कुछ कहे रहा मंगावे के। का बतइबो, का मंगाई? अरे कुछ ठंडा उंडा मंगाए लियो। ठंडा? हाँ। अरे यार, ठंडा वंडा कुछ ना पियो। चलो आज तुका हम जौन चीज खवाए पियाइब ना, जौन तू जिंदगी में ना खाए हो ना कोई खावा है, ऊ चीज तुहे हम खवाए दियब। अरे तो का खवाए देब हमें जे कोई ना खावा हो? हाँ, ओका कोई खावे नहीं कीने, जौन चीज खवाए तुहे। चलो, समझदार के लिए इशारा काफी होते, लोग समझ गए कि का खवाए तुहे। अरे दादा रे दादा। और बताओ। ठीक है रे। का बात है, आजकल ससुराली में बहुत मजा ले लागे हो है। अरे ससुरारी में का, जब जाना तो ससुराल हम चला जाओ ना, तो जब सारी सड़हर रहती है तो छोड़ के आवे के मन नहीं कहते। वो तो सही है भैया, तोरे यहीं तो तू जा रहा था बाबू। तुम्हें बताई थे भैया ना हाँ, हाँ। कि ससुराल स्वर्ग के द्वार होत है का, जान लियो। अच्छा, हाँ। तब तू जात हो 15-15 दिन टिका रहत हो। भाई हमार सरहजीवा, हाँ। और हमार सरीवा छोटकनी, हाँ। अबहीं जान लियो, 8 दिन पर लौट के आए हैं कल यहाँ। हाँ। और कहे कि जीजा जाओ ना, जीजा जाओ ना, बहुत मुहात ही कुल हम। ओहो। आओ संदीप भैया बताओ, ठीक है? गोबर हो जात हो तू एकदम से। अरे जब तोहार ब्याह गवन हो जाई ना, हाँ। सारी सरहज जो मिली भगवान के दुआरा, अच्छा। तो तुहूँ छोड़ के 15-15 दिन ससुराल ना आइबो भैया। कहते हैं ससुरपुर निवासम स्वर्ग तुल्यम नराणाम, यानी ससुराल स्वर्ग का द्वार होता है। ओहो। अरे दादा। तो और बताओ भैया, का हाल है? अरे अब ठीक है, बढ़िया है। हम गए अपने ससुराल ना। अरे हम तो जानन कि तू चला आयो, हमें लागत है कहीं अइबे ना करियो। आवे मन नहीं रहा, आवे मन हमार तनिको नहीं रहा। तो दिखाते हो एकदम से। चलो, चलो घरा पानी वानी पी लियो, चलो घरा। पानी वानी यार का पियई हो? अरे पी लियो, बहुत लंबा है ससुराल में, तुम्हें बताई थे ना। हाँ। तू का बताई थे हमार सास, हाँ? अच्छा। हमार सास ही। हाँ। हमार सास हमें आवे नहीं दे, और सारी सरहज हमार कहीं कि जीजा ना जाओ, जीजा ना जाओ। हम कहना, अच्छा। कुछ रसगुल्ला रसगुल्ला लाए हो हुआँ से, पनिया पियाओ तो लई चला था। हुआँ तुम्हें बताई थे। हाँ। ससुरे यार रहे, जै दिन ससुराल रहे ना, हाँ। तै दिन यार ठंडक बोतल रोज पिया जाए। चलो घर चला जाए और चलो, आओ, आ जाओ। दोस्तों, उम्मीद करता हूं कि आपको ये वीडियो अच्छा लगा होगा। अगर आपके चेहरे पर इस वीडियो को देखकर जरा सी भी मुस्कान आई हो तो प्लीज इस वीडियो को शेयर और लाइक जरूर करें, और हाँ, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों, आप मुझे इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकते हैं। मेरे इंस्टाग्राम आईडी का नाम है कमलेश प्रेमी। बहुत बहुत thank you. नमस्कार।